लेहे यही अहिया। और लेहे चलित है, अगर लड़किया पसंद आइ जाए, मान लिया तो समनवा वही लागे दई के बियाहवा तय कइ लीन जाए। जौन सगइया होइ जाए, अंगूठी धइ लेहे ही, वही लागे देवर जी पहिनाए दइहें देवरानी जी का, सगाई होइ जाए। आय अम्मा, सही न रहे? अगर बाय चांस लड़की ना पसंद आई अम्मा ना, तो कह दीन जे, अबहीं हमरे सबके तुरंते दियब लियब साजत नाय। ऐसे अबहीं कुछ दियब लियब ना, लड़की देखे आवा है, लड़की देख लियब, चला जाबे, फिर आउब तो दियब लियब। ठीक न रहे अम्मा? ये बड़की दुलहिन, तू बहिनी एकदम ठीक कहती है। लेहे चला समनवा, अगर पसंद आए तो दीन जाए, ना पसंद आए ना तो कह दीन जाए, भाई हमरे सजबे नहीं करते दियब लियब। आ लइके चला आवा जे, जानती है बड़की दुलहिन। हे अम्मा, चलत के रहिया मा ना, 1 किलो बेसन वाला लड्डू खरीद लीन जे, वही का दइ दीन जे। जानी अम्मा, ठीक न रहे? कहाँ गा दुलहवा अम्मा, लड़िकवा कहाँ गवा? ओकर पता नाई बाय। अरे ए दुलहिन, अबहीं ऐठिया तो मछरियान रहा, कहूँ ऐठिया कहूँ हुए बर का गोहरा लीत है। जानती है पतोहू? ये ननकउआ, ननकउआ, अरे ये बेटवा। का बा अम्मा, बलावत यहाँ का? का बेटवा, तोहार कब से इंतजार करत ही, तू कहाँ गा रहा? आय भैया। अरे अम्मा, का बात है, काहे हमार इंतजार करती है? हमार बियाह हुए का अम्मा? आय? हाँ, हाँ बेटवा, तोरी ता लड़की देखे चलत ही आज, तोहार अब शादी कइ देबे। ये बेटवा। हे अम्मा, फिर तनकी क्रीम व्रीम, फेयर एंड लवली लगा ली, अब पाउडर वाउडर लगा ली, या सुंदर लागी ना अम्मा, लड़किवा देखते हमका पसंद है कइलिए ना। हाँ, हाँ बेटवा, काहे नहीं, जा लगा लिया, जा, जा जल्दी से लगा लिया, सुंदर मुंदर होइ जा, कि हाँ बहन नीक के मेहरारू पावा। मुला हे अम्मा, हम तो ऐसे स्मार्ट लागी थी, हैंडसम है कितना, पाउडर वाउडर का जरूरत ही नहीं ना अम्मा, का लगाओ पाउडर पाउडर, हमका तो देखे ऐसे हमरे ऊपर गिर पड़े फिसल जाए, तू बतावत है पाउडर पाउडर लगाई ली। चला ए बेटवा, जब तू ना लगउबा क्रीम पाउडर, चला वैसे देखि आवा। तुम्हें पसंद हुए तो तोहार कराइ दी अब की बियाह, मिल जाए फुर्सत। जाना बेटवा। हाँ, हाँ अम्मा, काहे नहीं? अब की हमार बियाह उसट नाई होए चाहिए, का जान लिहू। अब की हम लड़की देख के पसंद कई के तबे लौटब। जान गऊ कि नाय? कऊ लड़की देख चुकेन, हमार बियाह कबो कहूँ सही सेट नाय हुअत बाय, लेकिन अब की बिना सेट किहे लौटब ना। जानू अम्मा? हाँ, हाँ, चला। चुंडाहू नहीं के, सारा दिन खेले का गोली। जब लड़कीवा नीक रहे तब तो पसंद कई के लौटबा, कि कानी खोदर रहे, लूली लंगड़ी रहे, आ तमीज बदतमीज रहे, वही के पसंद कई के चला आउबा। आय? एका जान लिहा, मनई की नाई चल के हुआँ मनई की नाई रहा, नहीं तो कहा चल के हुआँ अपन सहूर देखाई। सारा दिन गोली खेला, लौंडन के साथे लफंगाई करा, यही सहूरे तोरे मेहरारू नाय, तोरे केहू न रहे, हमें तो आशा नहीं ना, तुहे मेहरारू मिल जइहें। देख रे माई, हमका का कहत यहाँ भौजी, हम इतना खराब है यही माई, जौने पावे उहे भौजी बोल दिए। बतावा, हमरे मेहरारू न रहे। अरे काहे हो दुलहिन, हमरे बेटौना केस कहतिया है बहिनी, वहू का बियाह होई जे, उहो अपन जिम्मेदारी उठाए ले, काहे परेशानी है? ए बेटवा, चिंता न कर, तोहार भौजी तोहे कुछ न कहे, जाने भैया। अच्छा हे अम्मा, चला तो हुआ तो चला, नहीं तो देर होई जाए, यहीं खड़े होई के बतलाबे करबू, जाने गऊ। हे अम्मा हे, भैया भौजी कहाँ रह गए? हमरे समझ में ना आवत बा, हमहू तू तो हियाँ पहुँचा गा। अब भौजी कहाँ चली गई? अरे हाँ बेटवा, सथवा सथवा तो निकसी, कहाँ रुक गई दुलहिन? अबहीं तक ना देखाई परी। अच्छा रुक जा बेटवा, तनिका अगुवर लीन जाए चला। गोहराई त कहूँ झाले से रुक त ना एक खड़े होके बतलाए लाग। ई मटकी बहुत झालू तो बाय। पतोहिया, ये पतोहिया, दुलहिन, ये दुलहिन। का जानी कहाँ खड़ी होइके बतलाती है कि काई घरे से नाय निकसी। हमरे त कुछ समझे में नाय आवत यह मेहरारू का कारनामा। ए सुनता हो, जल्दी जल्दी बढ़िया आवा, जान गया? अरे हाँ, हम आइ गए, चला। हाँ ये भौजी, ऐसे चलबू त लागत हमार बियाह होए न पाई। तू पगलाइ गए बाटू का भौजी? ई कवन मेर तू आवतिया? आधा घंटा होइ गया हम हुआँ माँ गोरी था तू का खड़ा होई के। अब तू पता नहीं कहाँ झाले सटकत चलती है। हाँ, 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 चला, चला, ठीक बा। मुला एक बात जान लिहा, हुआँ कायदे से रहा, लड़की वाले खिया, नहीं तो का चलता ही हुआँ वैसे मुँह फैलाई भड़ा है ऐसा। पगलवन की नैया, जान गया? नहीं तो बियाह हुआ तोहर होए भा। हाँ, हाँ भौजी, हम एकदम नीक के रहबै, जानतिया हाँ, हम कौना मनुवादी खुरापाती ना करबै। ये भौजी, हाँ, लागत तो हम ऐसे एकदम हैंडसम ही ना, हम बहुत हैंडसम लागत है ना भौजी। अच्छा, हाँ, हाँ, चल सही से चल। ई जौन मछिया वछिया ऐंठ के चलत है ना, एका किंचा सही कइले, अनुवादी जिन कर, समझ गए? तोर तो हरदम हम कहित है, जनी कौन दिमाग आया है, हरदम खुरापातिन मा रहत है। अच्छा, हाँ, हाँ, ई मोछे ठीक कइ लीत है भैया, जौन ऊपर धनुष अस खड़ी बा, जाने भैया। ई बतावा, जब तोहारी मोछिया ऊपर धनुष अस खड़ी रही, त का नाऊ खिया जाके कटाए नहीं सकत रहे, छोट कराए ली? का कौनो जरूरी बा ऐंठ के मोछिया चलत तब लौंडीवा तुहे पसंद करे? तू कम नाय बाट्या, समझ गया? अच्छा चला, कौनो बात नहीं ना, बोला जिन, जान गए, चला सूधे सब ही। हे भौजी, हम मोछ ऐंठ के चलत ही ना, तो दुल्हनिया कह दू मोछिया रखाई ले। जानती है भौजी, ऐंठ ले बढ़िया समझ नहीं, त जोड़ मा तोड़ा लागे। अच्छा चलत्या, तू सब तो बोलबा बेकार बा नदीगाड़ू, चला जहाँ चला तहाँ सूधे। हाँ ये दुल्हन, चला जल्दी जल्दी चली, नहीं सारी टाइम तो ही रहिए बीत जाए, जानती है बहिनी। हे अम्मा, एक ही बात तोसे कही। आय? का रे अम्मा, ई अपन मोछिया ऐंठ लेहे ही हम आज। अब बरवा ना नीक के कटाएन, हमार बियाहवा होई जाए कि ना होई अम्मा? बता दे अम्मा, हमरे तो बड़ी डर लागत बा। हे भगवान, जा बेटवा, तुहे कौनी मॉडल हम समझाई? बियाहवा तो हुअबे करे, बियाहवा हुए बिना परा रही जाए? तो जे ऐसे बकचोदाई किहा, हूँ हूँ चल के, तो बियाह न हुए का जान लेहा तू, जवन तोहार सहूर बाय। हाँ, नाही तो मारे हा दिमाग खराब किहा जब से तू बहिरियान बाटे लड़की दिया खाए। हे अम्मा हे, एक ठी बात बताई, हाउ जौन गड़िया फट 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 चलत है, वका जरूर मांग लियो अम्मा दहेजे मा, मानियो ना हे अम्मा, जान गओ, हमें वह गाड़ी बड़ी शौक है, फट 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 चलत है। ये देवर जी, एकदम से बौरा आइ गया बाटे का? अबहीं देखवारी ना भई, लड़की ना देखे, गाड़ी ताई तोहार डिमांड आगे आगे चलत बा, गाड़ी ताई मुंह फैलाए बाटे। अरे पहले चलते लड़की देखते, अगर लड़की पसंद है आई जात तब गाड़ी डिमांड करते तो बढ़िया रहा। लड़की ना देखिन, गाड़ी ताई डिमांड मुंह फैला लिहिन पहले, इहे गाड़ी हमें चाही फटफटवा वाली। ए भगवान, ये ससुर से तो हम परेशान है, ये तो मन कहता हम लौट जाई रहिए से, जाबे न करी लड़की वह देखे। सकल ना न साइकिल वाली, कि साइकिलो मांग ली, जात है हुआँ फटफट फटफट बुलेट मांगे, इनका केहू बुलेट दे दे। बड़ा नीक इनके सकल है, बड़ा नीक इनके सहूर बाय। ए अम्मा, इनका तो भाई समझा लिया तू, नहीं तो ऐसे इनका सहूर रहे, ऐसे इनका करतब रहे ना, तो इनका केहू पसंद वसंद न करे। जानती है अम्मा, ऐसे सारी जिंदगी रंडुए रह जइहैं। ई बतावा अम्मा, चार दाईं देखवारी किहू, चार दाईं लड़की वाले देख देख गए, केहू पसंद किहिस इनका, केहू ना पसंद किहिस। वैसे एकर ससुर के सहुरवे बाय, तो एका के पूछे, केहू ना पूछे। हाँ भैया, ई तो बतिया तो ठीक है कहत बाटे, चार दाईं इनके बियाह उसट भवा, आ कि पचई लड़की देखे चलत ही। ये भैया, तनिका सहूर से रहा, चल के हुआँ मान सम्मान किहा सबके, सबसे जौन है पैलगी आशीष कइ लेहा, तबे तो जौन है मनई जाने के लड़किया ठीक बाय, नहीं तो के जाने। जैसे तू अपन सहुरवा जमाए देबा, तो सबही के लड़कवा हटाओ, काहे लायक ना, बियाह ना करा, लौटा रहा, हटाओ, भगावा। जान गया कि ना, एकदम मुँह में ताला लगाए के चला। लड़की बड़ी सुंदर यह है, एकदम गोर गोर यह है, जुल्फी कटाए बाय, जानिया, बहुत सुंदर लड़की बाय, चलते मान तुम्हें पसंद करे। सही में भौजी? अरे चल, चल, चल। भौजी तो हम पसंद कइके आउब, बिना पसंद किहे तो आउब ना, जानती है ना? ए अम्मा, तुसे हाथ जोड़ के कहत ही, हमार बियाह तय करवाए दिहू, तबे लौटू, जानती है अम्मा? हाँ, हाँ बेटवा, तोहार बियाह हम तय कइके लौटब। मुला ई आपन सहुरवा हुआँ चल के न जनाया, तनिका ठिकाने से रहा। अच्छा, चला चली अब। हाँ, हाँ, बोला। और ठीक है तू? के? भौजी? उ का है ना, भौजी घर में बाटी। तब हम तोरे लगा फोन किहे यही। अगर हमरे लगा होती, तो कहाँ तोरे लगे हम फोन करे पाइत? जानता है, भौजी हमरे ऊपर बहुत कड़ा शासन डाले बाटी। मजाल नहीं उनके देख में हम मोबाइल छुए पाए जाई। तोहार बड़ी याद आवत रही, तो हम कहेन लावा थोड़ के चुपके से बतला ली हमार भौजी नैना, तबे तोरे लगा फोन मिलाए देहन, जानता है? अच्छा, तबे तो कहेन ये काहे ताय भाग के गई बहरवा का झट से। अब्बे रुका, याद कराई ताय हो बहिनी, चिंता ना करा। का हो, तू ऐसे रहबू का सब दिन? हैं? केकर बड़ी याद आवती है? बतावा तो हमें। आखिर हमहू तो जानी, के आय अतरा तुहे याद करत बाय? तुहे पता बाय कि तुहे सब आवत बाटे देखे, तो हरदम तू इधर उधर के फोने में लाग रहबू का? अरे भौजी, उ का है ना, अपने सहेली के बलावत रहन देखवरिया में, हम कहेन आवा हमरे हस्बैंड का तुहू देख लिया, नीक है कि नहीं? जानती है भौजी? का झूठवा बोलती है? सहेली रहे कि सहेला रहे? हमका तो सिखावती है, जौन हम सीखे नाई ना हो। इनसे तो बताएं कि तू तैयार हुआ, तुका लड़का वाले आवत हैं देखे, तो हियाँ आके लौंडा से बतलाती हैं, इनके दशा देखा। ए भौजी, गुस्सा जिन, हम जात ही तैयार होइ जाबे, जानी भौजी, जल्दी से। सुना पहिले, तैयार तो होइ जाबू, हमार बतिया। लड़का वाले आवत हैं देखे, किंचित ठिकाने से रहू, अगर दांत वांत फाड़ू, तो एका जान लू तोहार हम भद्दरा उतार लेबे, एको करम बाकी ना राखब। जान गऊ कि तो ठिकाने से रहू, समझ लिहू बस। और ज्यादा ओवर एक्टिंग करे कोशिश किहू तो जान लिहू हमसे बुरा केहू मिले ना तुहें, समझ गऊ? नहीं, नहीं, ए भौजी, हम कुछो न करबै, जानती है। आ हमार बात सुना ध्यान से, जितना ही गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड पटाए बाटू ना, दुनिया भरे के लौंडा से बतलात हू। हुआँ गए के बाद में उनके सबके सामने पोल ना खोलू केहू के, समझ गऊ? तोहार जिंदगी में बियाह हुए ना, समझ गऊ? और ना तुका केहू पूछे, एका जान लिहू। ए भौजी, हम कुछो ना बोलबै, तू जैसे कहबू ना, हम वैसे रहबै भौजी, जानती है? हम केहू को कुछो ना बतौबै, जान के है यही। हाँ, तो हमार बात कान खोल के सुन लिया, जेसे बतलात है ना, ऐसे बतियाब छोड़ दिया। आज के बाद हम तुका सुनी ना कि वोसे बतलात हो लौंडा से, समझियो? हाँ ए भौजी, अब हम बतियाब छोड़ देबै, अब केहू से न बतियाबै। अब बतियाबू, मोबाइलिया पाबू तबे तो बतियाबू, तुका मोबाइलिया न दियाबै, जान गऊ कि नाय? तू सोचत हुआ मोबाइल हमें मिल जाए बियाहे मा, अब बियाहे के बाद नहीं, बियाहे के पहिले बतलात चलब लौंडन से, गोलछर्रा उड़ाउब चोरी चोरी भौजी के, तो तुमका मोबाइल अब ना मिले आज के बाद। ठीक बा भौजी, तू हमका मोबाइल ना दिहू, ले लूहू, हम मोबाइल ना चलौबै। हाँ, हाँ, नहीं तुहे मोबाइल दे दी, तू जा हुआँ हमार नाक कटावा है, लेके जा, चोरी चोरी लौंडन से बतलाई के। तब बूढ़ा मरी गई, मुला हमरे छाती पर का पीपर तुहे छोड़ के चली गई बाटी, करवे के दिन रात खात यहाँ तू हमका मारे बाटू, हमार जिंदगी माटी केहे बाटू, जीना हराम केहे बाटू। सोचित है कौनो खान तोहार बियाह शादी कइके तुहे पठाई जाए आन के घरे, और तू यहाँ चार ठी लवंडा पटाए के कहूँ यहरी फुसुर फुसुर बतलाबू फोने में, कहूँ यहरी फुसुर फुसुर बतलाबू। तू तब और हमार मारे बाटू इज्जत पानी एकदम से मिटा दियत यहाँ। कहूँ कहूँ हमार बोले काबिल गाँव समाज में रहे छोड़त नाई ना कि छोड़त बाटियो। अच्छा भौजी, ज्यादा जिन बोला, जाने गऊ कि नाई? तू अबर बोलती यहाँ। काव ज्यादा बोलित है आए, काव बोलित है ज्यादा? ना भाई के सुना कबो, ना भौजाई के सुना। कौनो तुहे लाज लिहाज बाय केहू के? डियर दाब यहाँ केहू के? केहू का नान हमरी जानत तुहे कि तोहरे अंदर केहू के डर दाब हुए? आज जब यह मनई कहा केहे हुआ तू केहू के, तो जौन उड़त यहाँ उड़ती हूँ ना, समझू अपने मन के भय बाटू। और चल के चुप्पे तैयार हुआ, जान गऊ? हाँ, हाँ, चला ये भौजी, ठीक बा। चला हम तैयार हुए चलत बाटेन। अच्छा हाँ, अब हम ना जाब तोरे साथे, जान गऊ? वो सब आए गे, तू झट से जा अंदर तो बताई। कहाँ आवत बाटे भौजी, कहाँ? अरे हमरी दादी, जब तुहे सब देख लेहिए तबे जाबू घर मा का? तोसे कब से कहत है जा घरे मा का जा, तो सुनतू ना, बताते कहाँ कहाँ। अच्छा हाँ भौजी, जात ही, जात ही भौजी, जात ही। अरे अम्मा, आई गयो, बैठा सबई खटिया पे बैठा। काहे ना या भौजी, तू कुर्सिया पे बैठ जा तू। हाँ भौजी, ठीक ना रहे? अच्छा चला ठीक बा, हम कुर्सिया पे बैठ जात ही बस। आही रे मोरे रामा, ई तो हमार पतोहिया गिर परी। ओहो, अरे उठा, उठा, उठा। अरे, तोहरे सब कैसे गिरा दियत गया हमरे मेहरारू का? आय? अरे उठा बेटवा, उठा। अबहीं पूछे के समय ना, दुलहिन का उठाओ। रच के मूते का चला गए, तोहरे सबई हमरे मेहरारू के ढकियल देहा। आ तुहूँ भैंस से पसर गए लप्पा से। तो जानत रहू, छोड़ के कुर्सी बा, तरी मोट के हम अही, तो कौनो जरूरी रहा कुर्सी पे बैठा? जौन कुर्सी पे बैठ गयो, जा घोवारी खटिया बैठा, जानियो, जौन बैठत या कुर्सा पे। हे भगवान, का हम जाने, हम उल्ट जा पछवे का। अरे राम हो, बहुत जोर पीरात बा, करहिए में चोट लाग गए कस के। हमरे ई ना समझ में आवत कि तोर सबई काहे हमरी मेहरारू कुर्सी पे बैठाए दियत गया। कुर्सी पे ना बैठाए होत्या तो ना गिरता हमार मेहरारू। देखत हा तनी मोटी तगड़ी बाय, तो का करे कुर्सी पे बैठावत गया सबही? हे भैया, सथवा तुहू बाट्या? नाही, हम सथवा नाय बाट्यान। ये सब पूछा थी का बताई। अच्छा रुका, कुर्सी लाइता भैया, हम ना जानन। लिया भैया, आए गे कुर्सिया, बैठा सबही। कहाँ चोटाने बहिनी पतोहिया, या दुलहिनिया? ज्यादा चोटाई गऊ बहिनी? ये अम्मा, गोड़ धरी। खुश रहा बहिनी, जिया बना नीके रहा। ज्यादा चोटाई गऊ का बहिनी? आय? नाही, नाही, कहाँ ज्यादा चोटानी ही? अबहीं थोरे तो चोटानी ही। करिहा हमार टूट गए, कहत हैं ज्यादा चोटाई गऊ का बहिनी? का भौजी, यही बतिया में भुलवावा करबू? हमार दुलहिनिया कब बोलबू देखे का? आय भौजी? भौजी गिर गई, करिहा टेढ़ होई गए, यका ना फिकरिया है। तुहें तो मेहररुआ के परी बा, न जानी कहाँ के मेहर पोसुआ हरामी। चुपाई मारे बैठा रहा बस, मनई की नाय, कायदे से रहा, जीव ना जा रहा हमार। का भा बहिनी, कोनो दिक्कत बा का? आय? अरे नाही बहिनी, दिक्कत कौनो नाय ना। उहे कहत हा लड़कीवा कैसे बा, कैसे नाय। बहिनी, बोलाउ तू लड़कीवा का जल्दी से, जानियो। अरे हाँ, हाँ, सबही चिंता न करा, बस आवती हैं, चाय वाय तैयार करती हैं ना। और बहिनी, सब हाल चाल बढ़िया बाय, ठीक ठाक बाय? हाँ बहिनी, सब हाल चाल एकदम ठीक ठाक बाय। अच्छा हाँ बहिनी, लड़कीवा कै बहिन भाई हैं? आय? ये बहिनी, हमारे नंदिया अकेली नहीं है, और एक्कै भैया वहाँ है उनके, एक्कै अकेले, जानियो। ए भौजी, ये का जान लियो, अगर फाउंडेशन अपने मुँह भरे में यपुआ पोते होइए, उज्जर उज्जर भालू की नैया देखात होइए, तो हम बियाह ना करबे। हाँ। ए भगवान, आपन शकल ना देखत है, हमार शकल कैसे बाय? बार काने के नीचे जात बाय, फुग्गा बांधे लायक होत बाय। अब मोछ देखत है, जैसे जान पड़त बाय, उ रसरी ऐंठी जाती है। चंडा है न जानी कहाँ का। चुपाई मारे बैठे रहा बस। अपन न देखिए, दूसरे के बहुत देखे दौड़त है। एका न जानी कई दाएं घर से समझाए के लइके आएन कि भैया हुआँ ज्यादा 13 9 22 जिन बोल्या। चार दइया तोहार बियाह उसट भा बाटे, जानत है का? फिर लागत है उसट करवाए दिया बा। जानत है तोहरे सहूरे से। मुँह तो बंद न रहे, खुइनी अस चला करे हमेशा। हे भैया, तमकुइया धरी बाटे, चुनवा हम लावा ही। देखा एक सरवा के, तमाकू मांगत बा अभी। अरे हे बहिनी, लड़कीवा बलाओ, बड़ी देर होत बा। जानियो, ई बतावा, लड़कवा कुछ नशा वशा करत है का? आय? अरे बहिनी, नशा पत्ती कौनो ना लड़कवा के लगे। उ का है ना, अपने भैया से लंठाई में मांगत है, जानियो। और कौनो नशा पत्ती हमरे देवरे के अंदर ना है ना, जानती है? हमार देवर तो लाखों में एक है, लाखों में एक। रुपया बहुत कमात है, जानती है हमार देवर। अच्छा चला ठीक बा, हम लड़कीवा के बला के लाइत है, हैं? हाँ, हाँ, लड़कीवा के लइके आवा जा। अब गई लड़की लावे, जानू दुलहिन। हाँ, लड़की लावे तो गई। तोहार नई आँखी आए, तनका ध्यान से देखियो, हूँ जिन करा, जानियो। ए भैया, जैसे भौजी बाटी, बढ़िया एकदम टनाटन नंबर एक के, वैसे लड़की हमरी ता देख के बियाह किहा, एका जान लेहा। हाँ, हमें वैसन लड़की चाही भौजी की नाही। हं, सारा उ नहीं के संभाल लेवा, भौजी की ना लड़कीवा रहे ता। एक्कै दाईं में निपुरि जाबा, समझा? बहुत मुँह ना फैलावा, जैसे बा नीक बेकार वैसे कइ लिया। अच्छा? तुहें तो हम देख के लाई रहे ने बढ़िया से, तब हमार अखिया सही रही, जानती है? यही से कहत ही कि देवरान अपन तू नीक के बढ़िया से देखियो, नई आँखी। अब हमें कम देखाई पड़त है, जान गऊ कि नाय, या दुलहिन। इस छोटकई पतोहू की जिम्मेदारी सब तोहरे ऊपर सौंपित है, नीक के देखियो देवरान परी ताई, जान गऊ? अरे भैया, भड़क जात हा तू, हम गोरहाई के बात करत ही। भौजी की जैसा गोर गोर सुंदर रहे, जान्या भैया, करिया कुरिया ना रहे, एकदम बढ़िया माल टनाटन रहे। ठीक बा अम्मा, हम नीक के आपन देवरान देखब, जानती है, तू चिंता ना करा। ए लखा, कायदे से रहा, यक्को खुरापाती ना किहा, नहीं तो का पगलप्पन झारी, नहीं तो ठीक है ना खाए। अरे भौजी, तू चिंता ना कर, हम एकदम कायदे से रहबे, जैसे तू कहबू वैसे रहबे। अच्छा, सब केहू चुप रहा, वह लड़की आवत बाय, जान गया। ये अम्मा, गोड़ धरी। अरे बहिनी, जिया बना नीके रहा। और बिट्टी, सब ठीक बाय? हाँ दीदी, सब ठीक बाय, कुछु खराब नाय बाय। अच्छा बहिनी, तोहार नाम का बाय? आय, आखिर आपन नामवा तो बताइ दिया। हमार नाम चांदनी बाय, जानती है अम्मा? अच्छा बहिनी, तोहार नाम चांदनी बाय? वाह रे चांदनी, तब तो ऐसे घरे भरे में चांदनी रोशनी किहे रहबू। तो ये बहिनी, और कै भाई कै बहिनी अहा तू? आय? ये अम्मा, एक भाई है हमरे और एक बहिन हम अकेले ही अपने घर के। जानती है अम्मा? अकेली नहीं है तो मुँह के माँगा दहेज मिले, जानिउ अम्मा। ए बहिनी, फिर सिलाई उलाई सीखे बाटू, कपड़ा उपड़ा सिल लिया थू, आय? हाँ, हाँ अम्मा, हम सिलाई कढ़ाई सब कुछ सीखे ही। जानती है, कपड़ा तो एक से एक डिजाइनदार सिली थी, बहुत बढ़िया बढ़िया। अच्छा, तो एके मतलब तू एकदम सर्वगुण संपन्न है, आय बहिनी? ई बतावा, गाना वाना गावत हू बहिनी कि नाय? गौनई ओनई गाव सीखे यहाँ? हाँ, हाँ, हम गाना वाना बहुत सुंदर सुंदर गाई थी, खूब नीक नीक गौनई गाई थी, जानती है अम्मा? अरे अम्मा, हमार ननद बड़ी संस्कारी बाय, जानती है अम्मा? हमरे ननद का कौनो गुने ढंगे में केहू फी ना लगा सकता, हर एक चीज के सहूर बाय हमरी ननद के। का अम्मा, गौनैया सुनबू का हमरे मुँह से? आय? हाँ, हाँ बहिनी, सुना देते ठीक गौनैया, बहुत बढ़िया रहा, जानती है? हाँ, हाँ बहिनी, सुना दे ठीक गौनैया, हमहू तो सुन ली, कितनी सुंदर गौनई गावत हो तू। हे बूढ़ा काजर लगाइला, फिर ना अइहै जवानी। हे बूढ़ा काजर लगाइला, फिर ना अइहै जवानी। बालों जैसा बाल नहीं है, शैम्पू का दिल करता है। बालों जैसा बाल नहीं है, शैम्पू का दिल करता है। हे बूढ़ा अंडा लगाइला, फिर ना अइहै जवानी। हे बूढ़ा अंडा लगाइला, फिर ना अइहै जवानी। हे बूढ़ा कजरा लगाइला, फिर ना अइहै जवानी। हे बूढ़ा कजरा लगाइला, फिर ना अइहै जवानी। गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। हे बूढ़ा, हे बूढ़ा करिखा लगाइला, फिर ना अइहै जवानी। हे बूढ़ा करिखा लगाइला, फिर ना अइहै जवानी। अरे अम्मा, का भवा? काहे से भाई हैरान यहाँ हमरे गौनैया पे? गौनैया नीक नाय रही? ई कवन गाना है अम्मा, सुनावती है? का ए दीदी, नीक नाय रहा हमार गनवा का? आय दीदी? का ए अम्मा, इहे गाना गाई है ये? बतावा, ई तो सब तोहरन पर गनवा गाई, जेतना गाई। अच्छा चला छोड़ा, हटावा जाए द्या। मॉडल जमाना के लड़की यही, यही से मॉडल गाना गाई, जानती है? हाँ। अच्छा चला पानी पत्ता पिया, हमार तो गटई सीजी जाती है। ला पहले पानी पीत बताई वही लागे। ओ जैसे मान करे वैसे हम लसार के चलब, हमरे सैया जी के कीनल ह साड़ी। ननदो हम तो झार के चलब, ननदो हम तो झार के चलब। हे भगवान, घोर कलजुग आइ गा बा, घोर कलजुग। आजकल के बिटिहन के कौनो लाजिन शरम नाई ना। जेठौते कहे कि केहू कहे कि सास कहे कि जेठान कहे, जवन मन कहे तवन कह डरिहें, तवन बोल दइहें। का तू जानती है बूढ़ा कि हमरी के नाय पतोह मिल जाए नगद नगद सुंदर सुंदर? हमरी के नाय ना पाबू, पाँच उंगली तो पाँचों बराबर नाय रहती। जान गऊ, ल्या, ल्या पतुआ हाई बाटू देखे, जेतरी नीक सोचत रहू, नीक के देख के लीन करा जे बेटवा के बियाह। खा लिया सरऊ, खा लिया, दलिद्र तो हइया यहाँ तू। कबो आँखी देखे ना मिठाई, पेड़ा, लड्डू, बर्फी। का रे, एकदम से चपराहा पैदा होइ गया बाटे का? देख। अरे तो भौजी, खाए पिए में कौन शरम है? खाए पी के तो मस्त रहे के चाही। तू तो 1 घंटा सब जने लखत या कुछ खाते पियत ना है ना। अब का करी, हमरे भूख लाग रही, हम खाए। देखत ह, पूरा ऑर्केस्ट्रा पर के गाना चलत बा हियाँ, कौनो लाज शरम नाई ना। अब का कही हम किया का? देखतिया है अम्मा, ऐसे बियाह करबू, अबहिने से जींस टी शर्ट पहन के टहरतिया है ये, कौनो लाजिन शरम नाई ना। इनके साड़ी और सूट सलवार रहबे ना भवा कुछ, जींस पैंट पहन के चली आई बाटी, ऊपर से आई बाटी है भोजपुरी गाना सुनावे। ए देखा भाई, हम ई शादी कइ न पाउब, जौन कहे के मोहन पे कहि दीता है। जानती है, पीठ पीछे ना, कैंसिल करे के बाय हमें, हमरे बस के ना ना, ई हमें रिश्ता मंजूर ना है ना। काहे अम्मा, लड़कीवा पसंद ना है ना का? का भवा आखिर? हम एक दाएं कह देहन तो कह देहन, बियाह न हुए तो न हुए। जान गऊ, हमें लड़की एक्को पसंद नाई ना, बस। ए देखा भौजी, ऐसे ना करबू बियाह, तो ओसे करा दिया कैसे? मुला करा दे मोर भौजी हमार बियाहवा। आज बिना बियाहे का न लौटा के ले चला भौजी, सेट करा के जरूर चला। हे भगवान, अरे भैया, ई का तू बोलत हा? तोरे अस ना लाज शरम लागतिया है? तुहें कुछ देखाए वखाए परत बा कि नाय? वो उनका भौजाई अही, शादीशुदा बाटी। नहीं मारब बाई कनवा तोहार उड़ि जाए झन्न झन्न। समझा? बकलोले के बकलोले रह जाबा। ए अम्मा, का सोचती है बतावा? करबू बियाहवा का? अरे नाही बहिनी, जवन तू कहबू उहे होए। जब तू कहत या हमरे मन के नान लड़की, तो हम ना करब बियाह। जानिउ? हम ना, हाँ, हाँ, भौजी हम दुल्हन लइके जाब, हाँ। हमार कहा काहे ना मानती है भौजी? तू चुप रहबा कि नाय? तोहर मुंह बंद होए कि नाय एको सेकंड का? आय? कै तक पढ़े बाटू हो? आय? ए दीदी, हम एमए बीए पूरा पास यही, और लई दई के साफ यही। हे भगवान, यही लड़की के रच्चा लाज शरम यह कि नाय? हमरे तो कुछ समझ ही न मन आवत बाय, एकदम से बेशर्मी नहीं है। जवन तोहार बोल निकसत यह है ना, अच्छी अच्छी, ये बोल पे हमरे घरे तोहार रिश्ता नामुमकिन यह है। जानती है, हाँ? हमें तो मंजूर नाय ना। अरे दीदी, सॉरी, हमसे गलती होइ गई, हम ना जाने तू सबका बुरा मान जाबू हमरे बात पे, हमरे गौनई पे। हम तो जाने आजकल के जमाना में ये सब गाना चलत बाय, यही ताई ज्यादा ये सब मनई गावत, हमहू गाय देहन। हमें का पता तुम सबका खराब लाग जे। ई बतावा, ये सिखाए बाटू अपनी ननद का, ये संस्कार देहे बाटू, ये गुण सहूर देहे बाटू, जौन ये बोलती हैं, हैं? अरे बहिनी, हम सब कुछ अच्छे से सिखाए रहेन, सब कुछ अच्छे से बताए रहेन, ऐसे ऐसे बोलू, ऐसे ऐसे बतलाऊ, ऐसे ऐसे गाऊ बजाऊ, लेकिन हम का जान कि कहाँ से गौनई सीख ली है, ये का गावे वाली बाटी, हमें नाय पता रहा बहिनी। अब गलती होई के का करबू, लड़का तो है यही। जानती है, हम दिन भर ऐसे पूरा दिन मोबाइल लेके सुनत रही थी, देखत रही, तो हमें गाना याद हो जात है, जानती है। अच्छा हे कलमुही, त चुप्पिन रह। देखत यह है अम्मा, अगर बियाह कइ लेबू ना, तो सारी जिंदगी रोबू। एका जान लिहू कि तो यह लड़की के साथे बियाह ना करा। जान गऊ, महा फराड लड़की बाय। सही कहत या दुलहिन, लड़की तो ठीक नाय बाय, हम बियाह ना करबै, अपने बेटवा के जिंदगी माटी ना करौबै। ए भौजी, भौजी रे, ई मॉडल लड़की हुए, हमें मॉडल लड़की चाहबे करी, फिल्मी वाली, जानते भौजी? अच्छा तो चुप रहो, बड़े फिल्मी वाला भा बाट्या, फिल्मी वाली लइके चलिहे, फिल्मी वाली लइके चलबा हुआँ चाटे के बाय, आय? नून मिर्चा लगाए के जौन फिल्मी वाली शौकियान बाटे। हाँ अम्मा, उहे तो कहत ही, हमें तो भाई पसंद नाई बाटी। अरे अम्मा देखा, हम कतरी नीक के यही, गोर यही, सुंदर यही, तब ना पसंद है ही अम्मा, तू सबका, कतरी नीक के यही। अच्छा चुपाई मारे तू बैठी रहा शांति से, समझू, बोला जिन। ई बतावा, खाना वाना बना लिया तू? अरे बहिनी, हमार नंद सब कुछ जानत है बनावे, जानती है? अच्छा तू चुप रहा, हम इनसे पूछी ता, तुमसे नाय। खाना वाना बना लिया तू बढ़िया से? हाँ हाँ, बना लिया तू हो, बढ़िया से बनावा तू। हाँ, हम पनीर बना ली थी, खूब नीक के पनीर जानी थी बनावे। अच्छा बतावा, पनीर बना लिया तू, तो कैसे बनत पनीरिया? बतावा तो हमें। बताई कैसे बनत है, बताई कैसे बनत भौजी, बता दे भौजी कैसे बनत पनीरिया। देखो, कबो न कुछ बनाए हैं, न कबो चुनाए हैं, न कौनो चीज के सहूर ढंग बा। का करबो इनका लई चल के अपने घरे? बतावा, बतावती हम पनीर बना ली थी, पूछती हैं भौजाई से। हुआँ जाए के ये सब गइहैं, हमरे सैया जी का कीनल साड़ी, ननद हम तो झार के चलबे, ये सब गावे जइहैं हुआँ। अरे दीदी, हमें बना के तोरे सब दे देबू ना, तो हम खाए लेई थी। जानती है दीदी, जितना नीक नीक बना के दे रहबू, हम खाए बड़ी तेज यही। ये दीदी। हाँ, खा लेई थी, खान तो तेज आकर है ये बाटू। हमरे बस के ना, नहीं, बियाह ना होए तो ना होए बस, और हम कुछ ना जानित, जान गऊ। तो या भौजी, बुलेटिया हमें कैसे मिले? आय, हम बिना बुलेट के भाई जाब ना, हमें बुलेट चाही बस। ये अम्मा, भाई इनका समझा ले तू, तोहार बेटवा है, हमार तो जीव जार दिया है। बुलेटिया ना है, अब तोहार मुँह तुहे देवाई दीन जे, समझा? इनका लई चलबा हुआँ ऑर्केस्ट्रा खराब नचावे के नाई ना, समझा? कि ऑर्केस्ट्रा नचावे के बाय। बुलेटिया लिया तहाँ बड़ा बुलेटिया वाला होइगा बाटे। का हो, ये सब सिखाए बाटू अपनी ननद का? महतारी होते तो कुछ सहूर गुण सिखाए देते। भौजाई के कहे हुआ थी, के का सिखावा थी नीक गुण सहूर? नहीं अम्मा, सही कहत है, गलत कहत है? महतारी होते तो आज नीक गुण सहूर सिखाए देहे होत है। अरे दुलहिन, तू एकदम ठीक कहती है, ये घरे घरे इनका घुमाई, मोबाइल देखाई, और का सिखाई? गुण सहूर ना सिखाई, खाना बनाउब ना इनके आवत है, का सीखे बाटी है? कुछू ना है। अरे नाहीं अम्मा, हम घरे घरे आपन ननद ना घुमाए ही, जानती है, सब कुछ बनावे जाना थी। अरे भौजी, सब कुछ छोड़, हमें जमत है, हमें पसंद है, रखक हमें बाय, तो तोर सबई काहे परेशान यहाँ? आए? हमरे शादी ब्याह के बीच में तोर सबई मालिक जिन बना, हमें रखक बाय बस। हम शादी करब तो करब यही लड़की के साथे करब, नहीं तो ना करब। हाँ। हाँ हो, तू एकदम ठीक कहत बाटे। चलो हम तू दौड़ के चली मंदिर में शादी कैली, बात खत्म। जानता है? इनके सबके पीछे जिन पड़ा, जानता है? हे, ई का कहतिया हो? ऐसे कैसे हमरा देवर साथे बियाह कर लेबू जबरदस्ती? हैं? ना, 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 हम शादी करब तो नहीं साथे करब। हाँ, जान गऊ कि नाय? हे, हम कहत हई आपन ननद लइके चली जा बस हियां से। जान गऊ कि नाय? हमें सबका जाए दिया, जबरदस्ती कर दिया, इनसे ना करें। अरे माई, जब तक हम शादी कर न लिया जाके मंदिर में, तब तक घरे जाब ना। बस, हम और कुछ जानी त नाय, हाँ। हे बहिनी, कहत हई लइके जाए अपने ननदिया का हियां से। घरे मका लइके जा बताई, हमरे सबई जाई घरे का। जान गऊ कि नाय? का भौजी, तू चाहत यह का? सब कुल हिस्सा हम ही ले ली और देवर का रंडुआ रहाई दी, बियाह ना हुए दी कहूँ से? हाँ, हम चाहत हई सब तोहार कुल हिस्सा हम ही ले ली। लड़का पैदा करे बिना पागल भ बाटे, बियाह होता ही नहीं ना। न जानी कौने मेहरी के मुँह देखे पड़ा बाटे। किंची लायक होत मेहरारू तो न जानी का करते तू। अच्छा हे, इनका जा अंदर लेके जा, जल्दी जा। अच्छा हे, तै चल घरे चल, यहाँ से निकल चल। कस के बोलत ही है, जैसे बिना बियाहन के लड़का पैदा होई जात है। बाप रे, ई बोल, हमरे तो काठन करा उठत बा, ए मोरे राम। एक बात यह आज बता दीत है, भौजी हमार भला ना चाहती हैं, जानता है रे माई, भौजी के ना लइके जाबी, तबे हमार बियाह तय हुए, नहीं तो हमार बियाह कबो सेट हो ही ना सकता है। भौजी कबो चाहती ना, ना हमार बियाह हो जाए। ये कतरी कतरी लड़की देखेन, सारी लड़की की शादी ये हमार सेट करवाई, जानी कहाँ करी है हमार बियाह। सोच सोच ना कह देती हम तार बियाह हुआ ही ना देवा चाहत ही। ए बेटा, परेशान ना हुआ, तोरी ता एकदम सीधी लड़की सुंदर हेरब, जानता है? अच्छा हे अम्मा, चल तू अब हियाँ रह के हम आपन और बेइज्जती ना करावा चाहत ही, जान गऊ कि ना? चल तू अपने दुआरे चली तो। अच्छा हे रे, चल तहूँ चल, का मुँह निपोरत है, चल। हाँ चला, गुरियारा ना, समझा, दूसर लड़की देखी जाई। यही कौनो नोखे यही अकेली नाई ना, दुनिया में बहुत लड़की बाटी। हमार बियाह कहूँ से ना हुए दियत बाटी से सबई कि हमार बियाह कहूँ से हुए दिए। अरे हे देवर जी, तू बिटिहनी ठहर गया का? एकदम से मेहर पशुआ होई गा बाय। अच्छा चल उठ, भाग यहाँ से जल्दी से, रुआवत बाटे उछिन्नी काटू। ये भौजी हे, नंबरवा ना मांगी उनसे सबसे। हाँ भौजी, काहे का? बतलाब ना हम। चुप्पे रहू, एका जान लिहू। बड़ी नंबरवा वाली होई गे बाटू। मारू नाक कटवा के धरवा दू, वही नंबरवा मांगी चली उनसे। का कहेन भौजी हम? हम तो कुछ ना कहेन। हाँ, तू का कहे बाटू? तू तो बड़ी पदर बची है ये बाटू। जाए खुआ नौटंकी कहे रहे, तने बतातिया का कहेन? चौथी दांत तुहे देखे आवा रहे लड़का वाले, वो चला गए उसट कह के। अब तू ऐसे रहा बिना बियाहन के, समझियो? अब जिंदगी भर बिना बियाहन के तू रहा, अकेली रहबू तबे ठीक रहबू, जान गऊ? ए भौजी, जानती है, अकेले तो ना रहब, एका जान लिहू, उन्हीं के लेके भाग जाबे, जैसे बतलात रहन, जानियो? हे भगवान, तू काहे एकदम से हमार इज्जत एकदम माटी में मिलावे पे लाग गए बाटू? तोरे कुछ लाज शरम यहाँ की नाय? भाई हमें लागत बा कम बदनामिया करवाए बाटू ना, यही से भाई तू लइके भाग जाबू तो हमार जौन बची कुची बा उहो लइ लिया। कवन बदनामी हम करा देन भौजी तोहार? आय? कवन बदनामी कराए यही? कवन नौटंकी केहे रहे हुआ जाए उनके सबके लगा? आय? कवन नौटंकी केहे रहे हूँ? बतावा। बताओ, यहाँ कौन बदनामी कराए रहे हम? अरे तो भौजी वही सब तो कही ना, हमें गाना सुना दिया तो हम गाय के सुना देन, का करी? अरे तो हमारी माई, तू का सुनवाइन कर हाथ देवी गीत गा दिया तू, कौनो और गौना ही गा दिया तू, कौनो जरूरी रहा कि वह भोजपुरी में गावा? चुप रह तू भौजी, हम तो कहे ना आजकल के जमाना मॉडल के जमाना आई गया बा, के देवी गीत सुनत बा, यही ता हम भोजपुरी गाए ने, जानती है? हाँ? हे लखा, तोहरी की नैया सब मॉडल ना है नहीं दुनिया में, एका जान लिहू। देहिया पे डाले लू दुपट्टा, माल माल के गोरी, जब लगा के घूमेलू ललकी लिपस्टिक ये गोरी। हे भगवान, अब तो तू आपन आदतिया सुधार ले तू लक्ष्मी, तू तो मारत एकदम हमार इज्जतिया नकिया लिहजिया सब कटाए लेती है। ना तू जिंदगी में ऐसे पड़ी रहू तो कहू बिना बियाहन के रहबू। हाँ तो ये भैया बाबू लोग हरो, ई हमार कॉमेडी वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट कइके जरूर बतावत जाया। अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवे तो लाइक कर दीजिए, चैनल का हमारे सब्सक्राइब कर लीजिए। अब मिलब कौनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरा राम राम।